अरे हमारे दादा हो, अब हम का करबै बपई, सगरो जेवरिया हमार चोरी होई गवा दादा रे दादा, अब हम कैसे जीबै ददई? अरे दादा रे दादा, एतना मेहनत से हम सब एक एक ठो गड़ुआयन रहा, बनवायन रहा ददई, कि जब हम्मे बेटवा पतोहिया न देहे कमाए के खाए कइहाँ, तो हम वही बेच बेच कउनो मेर खाब रे दादा। अब हम का करबै? पता नहीं कवन डकैतवा आवा रे दादा, सब चुराई लई गवा रे बपई। अब हम का करी दादा? ओहो, बेटवा पतोहिया घरा से निकारिन रे दादा। हम सोचेन ना वहै बेच बेच कउनो मेर खाबै रहबै दादा। और को जब बुढ़ाई जाबै तो कोई वही जेवरवा के ललचिया मइहाँ हमार सेवा पानी करी रे दादा। अब वहउ चला गा दादा, अब हम कैसे रहबै? अब हम्मै के दादा खाए कइहाँ दियई? अब हम का करी बपई रे बपई, बहुत बड़ा विपत फाट पड़ा हमरे ऊपर रे दादा। अरे बपई रे बपई, एतना छुपाई के हम रखे रहेन बपई, पता नहीं कवन चोरवा आवा रे दादा, का जनी कैसे जान गवा रे बपई, हम एतना मेहनत से लुकुवाए रहेन, अब हम का करबै?